दुआर उआर गंदा होइ बा, लाओ बहार दी तनी के। कहाँ से घुमनी घूम के लौटा हा? तोका और कौनो काम धंधा ना है ना, घुमनी घूमे का है? का बा, काहे बहुत आज गरमान यहाँ? कहाँ गा रहा घुमनिया घूमे? गा रहे गाँव में हाल समाचार ले। तू बड़का समाचार ले वाला बना हा, तू ही ना समाचार लेबी ना, उनके घरे ले मनई ना आया का? कौनो तू नेता विधायक होइ गया हा? कैसन बात कर दिया, का बतिया का बाटे, बतौबू? भैंस बच्चा करे है, ना दूध दे दे, ना ओकर लिए पसुहार है, ना चारा है, कुछ है, ना घर में साग सब्जी बा, का तोका बनाई दी, का भैंसी गोरू क दी? जा खांची ले, घास छोल के डाल दे, खाए ले, ठीक बा, ओकरे बाद दूध दही लइके आऊ, हम पी लेबै। हरियरिन खाए दूध ना देती भैंस, ठीक है? ओकरे लिए कुछ सानी चलावे के पड़े, पसुहार जा लेके आवा, कमा धमा जाए के, हियाँ बैठे कौनो गुजारा ना है ना, जान गया कि नहीं? पशु आहार हमरे जमाना में तो ना पशु आहार चलत रहनी। अब चलता है, लेकिन अब चलता है, जानत है कि ना जानते? नाही, हम ना जानी। घुमनी घूमे कह दे बस, और कुछ हुआ आवत है? चला ठीक बा, हम चला जाब, ठीक है? हाँ, जा कमा धमा। कोनो निकम्मा ना वही जितना हमका सुनावत दिया तू। हाँ, तो घरे ना बैठा रहा। 4 दिन से बैठ गए तो एकदम कपारे पे चढ़ जाती है। 4 दिन से बैठ गया, पैसा कौड़ी खतम होइ गया, कहाँ से ले आवे साग सब्जी बतावा? जाके प्रधान किहाँ मांग लावा। तू केथा बिना बाट्या, तू केथा बिना बाट्या, देखे बिना बाट्या? ठीक है, जा टिफिन उफिन पैक करा, चला जा आपका में। ई ना पूछिए खाना पानी का या खाना पीना खाए ला, तुरंते गरमाई जी। ओइसे गरमाए वाला तू कमवई करत है। घुमनी घूमत जरूरी बाटे। ता कोनो धर्म आटे ही, पहुंचत मान कसर कसर चालू कइ दे। धर्म है ये आटे, तोर साथे ऐसे होइन के चाही। ना 1 रुपया कमा, ना 1 रुपया कुछ ना है। साग सब्जी खतम होइ गई बा घरे में, का बनाए? सब्जी खतम होइ गई घर। तब तो कहत रहू आधी रोटी खाए के रह लेबे। आधी रोटी तू रह लेबे खाई के? नहीं कहे रहू। हम नाय कहे रहे ही। कहे रहू कहते ना। नाय कहे रहे, का प्रूफ है तोरे पास बतावा? मेरे पास कॉल रिकॉर्डिंग बा। सुनावा। अब सुनावा, आज देखी ना। सोचत ही सुनाइन दी। हाँ, सुनावा। मार सुनाओ ना, नाई कौनो वीडियो बना के वायरल कर दे यार, तुहूँ वायरल होइ जाबू। वायरल होइ जाब तो का, दुई पैसा आए तो एक तरफ निकम्मी थोड़ी बैठी रहबे। एक काम कर, जाते वीडियो बना के वायरल हो, ठीक बा? जा। तू काम करे जाबे कि ना, पैसा कमाए जाबे कि ना? सुना, जाते मोबाइल लेके वीडियो बनाओ, हम काम धंधा करे जाई ना जाई, खाई पी ना, उसी तो सी ना, मतलब जा। घरे में आया जिन, एको कदम रख्या जिन घरे में, बताई देत ही फिर, ठीक है? जे कचर कचर ना करा, ठीक बा? तू काम करे जा। हाथ मारम ना। मारिन दे तू आज, मारा। काम करे जाबे कि ना जाबे? झूरे लाल के बिटिया एकदम मोड़े पे चढ़ गए यहाँ। कमाए जाबे कि ना जाबे, इतना बतावा हमका। खाना वाना लाइके देबू कि वैसे चला जाई? हाँ, तो जाता ही लेके आई। हाँ, जा टिफिन पैक करके लेके आवा। ल्या। खाना वाना भर दीन यहाँ? हाँ, खाना वाना भर दीन, जा। और सुना, जौन तोरे दीदी के यहाँ से अचरवा आए रहन, डाले आग नहीं? अचरवा खतम होइ गए बाटे। खतम ना होइ गया, अपने खातिर रखे बाटू, ठीक बा? हाँ, तो अपने खातिर रखे रहबे करबे। हमरेन खातिर भेजे रहे, ठीक है? तू कौनो पाँचों आम है का जौन तोरे खातिर भेजी है? हमरेन खातिर भेजे रहे, हम कहे रहे का अचरवा जौन बनाए रहू, दे दो हमहू का। हाँ, तू खतम होइ गए बाटे, हम अपने भरे के रखे ही बस। एक काम करा, जा तू विचार लेके और बताई। अब जौन दे दी ना, उहे लेके चला जा, बाद में आयत खाया होगा। चला ठीक बाटे। लावा माठा मारत मारत एक ही गाना गाई दी। आग लगे बजर परे इंग्लिश के पढ़ाई में, केतना लइका फेल भइल टिकुली के देखाई में। घिया ना निकरत तो है, देखी तो। ए, घिउए घिउ निकरत है। फिर घिउ निकरा बाटे। देखत है, नैनू नैनू निकरत है, घिउए घिउ निकरत है। लागत है हमार भैंसिया बढ़िया दूध देत है। का बताई, जे घर सास ननंदा, ओए घर बड़ा आनंदा। गचकी कि ना गचकी, कि रख दी। लवा गचकिन ली। बड़ा मस्त है। लवा कुछ धऊ दी। चलत ही अब घरे में खाए ओए लेने नहीं यही। एक लई जाई। ए लड़का बाबा, माठा लई जा, जा। माठा घोर दी नहीं। चली घरे धई दी, वहीं लड़िका अइहैं, आउ दे देबे सबका। का सो? जय राम। जय राम, जय राम भैया, का हाल है? और मुन्नू, का हाल बा? अरे, सब बढ़िया है। का ले आए मैं? एमा ली नहीं खाना, जात रहे ड्यूटी, कमवे ना मिलता है कहूँ यार, बहुत मद्दा चलत बा। अरे देखे, बतावत रहे। टेम्पू शैम्पू चलावत है कि ना? टेम्पू वही चलती है, धंधा नहीं हो पावत है ढंग से, जैसे मतलब कमाई धमाई। तोका कहे खियावा सीएनजी वाली पकड़ाई दी तो उबे ना आवे, तब तू हुआँ पता ना कहाँ झुरान बाटा। अरे तो जानता हमारे एमा फायदा है, ओमा जो तू बताओ तो ओमा कुछ अरे तोका मैडम का छोड़ दे एक रहा नहीं, ओकरे बाद आराम से राजा खान रात दे, उनका लेके चला उधर। 8000 की नौकरी में का हुए, हम ओमा रोज 700, अरे 800 यार, मैडम का छोड़े के बाद तू टेम्पुइया ले जाए चलौते ना आएगा। तो का टेम्पुइया अपने बाबू के का, जब मर्जी कहे निकारब, जब मर्जी कहे। बतावत है ना, वो कहे मैडम, मैडम कहे नहीं कि हमका ले चल के छोड़ देंगे हमका स्कूल में जठवारा। हाँ। ना, डेरवा, डेरवा ले चल के छोड़ देंगे, ओकरे बाद जाइए, वो कमाइए आराम से। ई बतावा। और दूसरे टाइम फिर लाइन छोड़ के फिर कमा। ऊ सब छोड़ा नौकरी सौकरी, हम नौकरी सौकरी करबो न करब। नहीं, इतना दिन कबो सुने हो केहू किहाँ नौकरी करत, बतावा? नहीं, बस जाने तू टेम्पू चलावत है बस तू। टेम्पू वह शुरुए से चलावत है। बस टेम्पू चलावत है बस तू, कुछ ना चलावत। वही टेम्पुआ से स्प्लेंडरो लाई ले, नहीं, नहीं, वही कमाई गया। तू तो एक कॉल है ना। चीज ना भूलिया, ठीक बाटे। हमार जौन स्प्लेंडरो पाए, ई सदिया मुँह कौने दिन काम आए। और सुना, हमेशा मंगनी ले ले हमारे चढ़ा, आज तो टेम्पू ले, अगर स्प्लेंडर खरीद ली ना तो ओकर भाव ना मारा, ठीक बा? अरे तो देखा, ई सब बात ना करा यार, जाए दे, सुना। स्प्लेंडर ना भूला, सुजुकी तोका हमें दिलाए रहे कि जौन मतलब कि लई गए रहे 5000 रुपये के। अरे वो ठीक है, दिवाई दे रहे, चला ठीक है, एका हम नहीं कहते कि नहीं दिवाया है। ई कहा तही, तू यार, मैं नौकरी थेरे रहा है, ओका सब छोड़ा है। अब हमका ई बतावा, जौन भैंसिया जियाए रहा, हाँ? ओका कुछ खुजरिया सुजरिया खियाया, रिश्तेदार है तबो नहीं खियाया। अरे यार, तोहार भैंस बच्चा करे है। कैसे तोका पता चली? अरे बाबू फोन, वो मामा फोन करे रहन ना। अच्छा, अच्छा, बाबू के ले तोरे? हमरे लगे लगा रहन मामा। अच्छा, अच्छा। कहन क्यों ना भाई ने भैंसिया बच्चा करे है, आई जाए एक आध दिन। तो हम सोचे चली आज खुजरी सुजरी खाए आई। खुजरी उजरी ना मिले यार, खुजरी उजरी खत्म होई है। कब्बे बच्चा करे सोई है धीरे धीरे एक महीने। हाँ। और का? अरे यार, तो ई बतावा, माठा उठा त मारत होइहैं? माठा उठा मारा जाता, माठा मिला था, माठा उठा चाहिए बताया। और दहीवा और घिया ना? यार, वो सब कबो होबे ना करत, हमरे खिया कबो देखाइन के ना पाए। और घी के बात करता, घी कबो सुंघो ना पाए। अरे यार, हमका लागत है मेहररुआ तो है कहूँ पार्सल तो ना कइ देत कहूँ? पार्सल ना, मार्शल कइ देत, ये बतावा था। तो अरे यार, तू पगला, यहाँ और केहू से पूछ ले है कि माठा घोरत, घिउ माठा दही कुछ निकरत कि ना निकरत, खाली मठवे तोहका देत है, पागल है का तू यार? देखा, तोहरे मेहरारू से तोहार ना जमत ही ठीक बाटे, ठीक है, मगर हमरे मेहरारू से लकड़ी ना लगवाया। अरे यार, हमरे ऊपर ना विश्वास है ना? हाँ। मामा से पूछ ले अपने, हमरे। हम ना पूछब केहू से यार, काहे पूछी, हमारे मेहरारू के ऊपर भरोसा बा हमका। भरोसा बा? हाँ। तो एके मतलब तोरे खियन ना घिए मिले ना दही वही मिले। हबे ना बात कहाँ से मिले, माठा चाहिए बताया, लाइके दे दे। सुना, अब हमार एक बात और। बोला। तू कल कामे एक दिन जिन जाया। कामे ना जा? हाँ, और जौन है घरे के जौन है बिल भोक्का झाँक्या तो है मेहरारू करत का माठा और घिउ और दही कहाँ लइ जात हो, खुदे मालूम चल जाए तोका। अच्छा। हाँ, जौन तू हमका ब्लेम लगावत हा। चला ठीक है, अगर तहार बात सही निकल गए, तब जौन कहबे तौन होई, अगर गलत निकली, तो ई जान लेहा। अगर गलत निकल गए, तो तलवार लइके आए, मूड़ी उड़ाए दे, बस। मूड़ी ना उड़ाए दे, मगर तोहरे मेहरारू से झगड़ा जरूर लगवाउब तहार। हाँ, ठीक है, लेकिन तू ये देख लेबे, त खुदे कहबे कि हाँ, सही मुन्नू कहत रहेन। ठीक है, नहीं जनते आना, फिर झगड़ा लगवाउब तोहरे मेहरारू से, जौन तू पहिले करे, अब यह पहिले पूरा बताओ बोल के। ठीक है, ठीक, कामे ना जाए कल। ठीक है। ए हल्ला बचा। कब हो, आई गया? आई गया। काम वाम ना मिला का? काम वाम ना मिला। काहे ना मिला? ना मिला और का, जब कामे ना आया तो पैदा करिए क्यों? सब जात हैं, उनका काम मिल जात, तोका कामे ना मिलता है? ना, हमका ना मिला। तो का करबे, कुछ करबे ना का? का करी बताओ, का करी? घरे में कुछ बा ना, जा अच्छा लकड़ी न काटे आवा, जा। जा लकड़ी काट के ले आओ, तब खाना बनउबे। चला ठीक बा, जा घरे में तू, हम लकड़ी लेके आवत ही। कुल्हड़िया ले आके दे दी? हाँ, लाइके दे दे, तोसी अच्छी मेहरारू कहाँ मिले, जा जल्दी लेके आवा। लेके आवत ही। ले कुल्हड़िया। अच्छा ठीक। अच्छा, ई बताओ। हाँ? फेस लॉक लगावे के कौन जरूरत रही तोका? तो का भवा, का भवा लगाए दिन तो? फेस लॉक लगाए के बैठी बाटू एमा तू। हाँ, थमा मोबाइलिया, हम लगाऊ भैया, जा लकड़ी काट के लेके आवा। ये कुल्हरिया से कूच देब, ठीक बा? कूच दा, छुट्टी मिल जाए, जिंदगी भर के लिए तोरे छुट्टी मिल जाए। लाओ, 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 कूच दी। हम मोबाइलिया आपन कूच द्या, आपन कूच द्या, आपन तो ना कूचब्या। यहाँ बकवास करता, कोनो काम धंधा ना करे के कहा। इतना देर होई गयो, लकड़ी मंगाए रहे, का जनी कहाँ रह जात हैं। इनका कोनो काम में कहे लायक हइये ला, थामा लकड़ी, ले जा बनावा। लावा। रख दे मुड़वा पे। छोड़ा। ले टिफिन। और जा, आज बिना कमाए लौटा जिन, ठीक है? अरे ठीक बा, जाब कमा के लौटब, ठीक बा? हाँ, जा। सुना। का भवा? कहत ही गढ़ौली में जात ही, ठीक बा? घंटा घर ना जात ही, काम तुरंते मिल जाए। गढ़ौली में ना मिले त का करब? अरे तू चाहे जहाँ जा, कमवा, पैसा कमाए के ले आया, बस हम ना जानी। अरे यहाँ इतना काम ना चला, जा। हाँ तो जाते बिना कमाए एको रुपया आया जिन, बताई देते ही। ठीक बा। एन तो चली गए बाटिन मार, हम काम करे ना जाब। आज छुप के देखब, बुआ के लड़का हमरे सही कहत रहन, गलत कहत रहन। हमरे घरे में दही और घी का होता, माठे माठा मिला साला हमका पिए खातिर। चला, जाब ना, छुप के देखब। लावा मठवा मार दी, जल्दी जल्दी घिउना निकाल के खाई ली। निकरत तो है, निकरा बाटे, निकरा बा। अच्छा माई, ई करा तू, अबहीं समझ में आए, हमका माठा पियउबू, अपना दही और घिउ खाबू, जैसन खाबू वैसन आज तोका कचरब। सही कहत हन मनई, जौने घर सासु ननंदा, ओही घर बड़ा आनंदा। गचकी की ना गचकी, लावा गचकिन ली। सही कहा गा बाटे, जौने घरे भाई न बंदा, वा घर बड़ा आनंदा। घसकी की ना घसकी, लावा। अरे रह जा, अरे काहे ना मारत हा? अरे रह जा, अरे रह जा, अरे रह जा, का भवा? मारत मारत ना तोका भाई हम छांट देबे, ठीक बा? का भवा? कौन दूध दही सब पहुँचावत या अपने नैहरे, हमका सिर्फ माठा खियावत या। घिया ना कहाँ जात रहे, पहले ही बताओ, मूड़ी ऊपर का घी कहाँ जात? बोल। हमहिन खाई ली थी। शरीर में देखात बा खाए बाटे ते, हमका चूतिया समझे या? कहाँ जात, पहले ही बताओ। हमहिन खाई ली थी, बतावत तो ही। अगर खात होते ना, पली होते। जात कहाँ, हमका ई बता दे बस सही सही, घी कहाँ जात? हम सही सही बतावत ही, और खाई ली थी और अपने नैहरे पहुँचाई दी थी। अच्छा, ओका झूरा लाल के बेटवा के सारे का? हाँ। आज के बाद तू हुक देबे घिउ हमका, लेकिन मारा जिन। इज्जत से कहा था, सुधर जा, ठीक बा? हाँ, ठीक है, हमका मारा जिन लेकिन। और आज के बाद कमाए ना जाब, ठीक बा? ये तू मतलब कि दूध दूध लाऊ और बाद माठा मारू, हम लई जाए बेचब घिउ और दही, दूधो लई जाए बेचब, ठीक बा? है, ठीक है, जैसे करबे, जैसे कहबे तू वैसे नहीं हम करबे। यहाँ ससुरी के हम अटक के मारा तई जाए बहरे, ये अपने नैहरे भेजत यहाँ है। चला ठीक है, गलती होई गई ना। कल हमरे यहाँ बुआ के बेटवा, उनके खातिर दही जमाए दू, ठीक बा? दे खातिर। ठीक है। हमार नात रिश्तेदार पौबे न करे, इनके नात रिश्तेदार माठा दही खइहें। चला ठीक है, फिर जाई हम। आज के बाद तू हुक देबे, मऊ खाबे। जा एक गिलास पहले दही घोर के लेके आओ हमका, यहीं बैठा दही। ठीक है। माठा पियावत यहाँ।